भैया नमस्कार, कैसे हैं आप सभी लोग? मैं आशा करता हूँ स्वस्थ होंगे, मस्त होंगे आप सभी लोग। भैया, आपो सबके वहलंग ई चोर वाला हल्ला ज्यादा सुने के मिलत है। भैया, हलंग गाँव गाँव में यहाँ सब लोग जागा जाता है, हमरो सब भैया कि चोर आवत हैं। और जहाँ भी हम हित मित्र के लगे फोन लगाई थे, सब पता लागत है कि हमरे गाँव चोर आए हैं, हमरे गाँव चोर आए हैं। तो कहाँ तक भैया ई सच है, आप लोग कमेंट में कह के बतावा जाए। देखो, दुर्गा पूजा आवत है, दुर्गा पूजा में हमार हमेशा कार्यक्रम बुक रहत रहा, आप सब लोग जानत हो। हम हैं बब्बू मौर्य, अवधी भजन वाले, रामायण पार्टी, भजन पार्टी, हमार सब पार्टी है। और आप लोग ई विधिवत जाना जात है, लेकिन ई चोर के हल्ला जब से सुने नहीं, सब लगातार सोत ना है लोग, और ना हमहू भैया सोइत है। तो भैया, कहाँ तक, जहाँ से हमार वीडियो देखत हो, आप लोग बताओ कमेंट करके कि का आपो वहलन भैया ई हल्ला है कि चोर आए हैं? और चोर कहूँ बाहरी से नहीं कैसे आए हुए हैं भाई, समझे में नहीं आवत है चोर। और तुरंते अगर हल्ला भवा और जाओ ऐसी तो चोर मिलते नहीं हैं। अभी बात समझ में नहीं आवत है कि चोरवे अपने नमा मिली जात हैं, फिर उन्हीं हल्ला मचावे लागत हैं कि चोर आवत हैं। अगर ई बात सही होए तो आप लोग कमेंट करके हमें बतावा जाए कि चोर भैया सही आवत हैं। जैसे कि नवरात्र में आप लोग जब कमेंट करिहो, भरपूर आप लोग का कमेंट आई, तब तो भैया नवरात्र में हम प्रोग्राम बान्हब। नहीं, ऐसा सुने आवत है कि चोर आवत हैं भैया, लूटतो हैं, लड़कन बच्चन का मारत हैं, तो ये वजह से जीव घबरात है भैया। तो जे जहाँ से हमार वीडियो देखत हो, आप लोग से प्रार्थना है, निवेदन है कि आप लोग एका हमें बताओ कि अफवाह हुए कि सही चोर आवत है। तो फिर ठीक है भैया, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। आप लोग से जय श्री राम, राम राम। जे जहाँ से हमारी वीडियो देखत हो भैया।